और बिगाड़ू, का हाल? बहुत बढ़िया दोस्तवा, कहाँ रहे हो? ऐसे घूमत टहर रहे तो हम कहेन ला तोहीं से मिल ली। अच्छा, अच्छा, और हाल चाल ठीक है? हाँ, और सब बढ़िया, अपने बताओ। ठीक है, ठीक है। अरे तो हमहू भैया ठेकेदारी चालू कर देन है यार। क्या है? यह लकड़ी उकड़ी कटावे वाला जौन हुआ था, केसीसी बनवाएन है, 2 लाख कर्जा लिहन है बैंक से। अच्छा। और का? तो सागौन वागौन कुल ले लेबो कि लिपि? सागवान, सीसो, जौन पेड़ हो सब ले लेबे, मतलब चंदन उंदन के सबके खरीदी था। तो कहूँ हुए तो बताओ, तो अगर कटवावा चाहत हो तो बताओ, दाम वाम बहुत बढ़िया दिया, सबसे हाई फाई में। हाँ। तब। तो सागवान के बगिया तो हमरेन रहा हो। तोहरेन रहा? अरे तोहरे कहाँ रहा यार बगिया? हमरे कहाँ रहा बगिया? हाँ। मने तो हमार खेत देखत हो भाई। ना, हम सुने ना कि तू भूमिहीन हो, तोर कुछ है ना है। बड़ा सरियारी खाओ, 4 बीघा सागवान तैयार है। तब भैया एतना मोट मोट। तब वो यार, तुम एक काम करो, हम ही से यार बेच दियो का। हाँ, जो सब देहे जान लो कि उसे तुम 2-4 पैसा ज्यादा ही दिया। अरे तो जैसे रुपया पैसा मिल जाए, नहीं आओ कटाओ, हम कुल थाना रिपोर्ट हो जाए, पैसा कौड़ी चला जाए भाई। थाना रिपोर्ट ना, परमिट वर्मिट सब बनवाए तब कटवाई, तो वही में हमारा सिस्टम ना आए। हाँ। हाँ, हमार तो बहुत पहचान है दूर दूर तक। तब ले लियो। तो भैया चलो दिखाई दियो। मगर एक बात है, पैसा हम पहले ले लेब भाई। पहले? तो हाँ। पहले पूरा तो ना दे पाई। हम पैसा लेके तब्बे कटावे देब सागवान। अरे तो कुछ तो बाकी रख्यो, कुछ दे दी, कुछ बदियम ले लियो। आधा दे दियो। तो आधा ले लियो। चलो पेड़ दिखाई दी। चलो। चलो। मोटका पतरका कुल लिया एक बारी भाई। अरे काहे न ले, जब लेबे तो पूरा लेबे। हाँ, चाहे मोट हो, चाहे पातर हो। कुल मेर पेड़वा है ना? हाँ। हाँ। अभी देख लियो, हाँ। ई बगिया वाह हुआँ से है हमार। अच्छा। हाँ। और हुआँ से लइके वाह ते हुआँ तक ई आर पार पूरा हमरे है भैया। अच्छा, ये तो 4 बीघा हम लगवाए हैं। 4 बीघा? हाँ। तो बड़ा पेड़ है, कितना लाग होई हो? ई 400 पेड़ लगवाए ना। अच्छा, अच्छा। हाँ। तो यार पतरुआर दिखाई परत है पेड़वा, तू कह रहा कि मोट मोट, यह मोट मोट है। अरे तो कुल एक साइज रही भाई। सही बात कहत हो। अरे अब कौनो पातर कौनो मोट, एक साइज कहाँ होई पाई? अब मने मन का जान लियो तू। हाँ, कोई पातर, कोई मोट। कोई पातर, कोई मोट। तब ऐसे रहत है। हाँ, सींचत उचत नाहीं रहो बिचो? सींचे ना है ना, फिर बिचो मशीनिये खराब हो गए। नहीं सींचा कर रहे हैं हम तो, साल भर में दुई पानी, तीन पानी दे दी। तो का, कौन में ठिकाई हो, नाप लिया जाए? नाप लियो। हाँ? नाप लियो। जैसे भाई एक दुई पेड़ नाप ली, वही के एवरेज निकाल के बस आपन दे दी पैसा तुहैं। वो ठीक है। हाँ, तो ला ये पेड़वा पहले नापा जाए, नाप लियो, नाप लियो, नाप लियो, यह नाप लियो। ये भाई सरियारी के नापियो। अरे यार, तू सरियारी के बात करत हो, पहले हम लिए पाल रहे। अब तो ठेकेदारी करे लाग गया। और खाले करो। खाले गिराओ भैया, हियाँ लियो। कहाँ ली यार? अरे खलवा, खलवा। तो निचवा मोट ज्यादा है भैया। तो मोटे के हम पेड़िया के रुपया लिया भाई। और जौन ऊपर पातर हो का के देखी? वो पातर हो, लाने से पातर हो, देखो भैया, नीचे मोट ऊपर पातर, तो बीचे में नपबो तो ना तोहरे वाली होई ना हमरे वाली होई, वो बराबर होई तब। नापो तब, नापो। हाँ। कितना है? अरे है वो, चलो अकवा नाप ली। है 2 फुट। 2 फुट है? कितना है ई? इहो 1.5। अरे सरियारी नापो, झट से लपेटो, खोल लियो भाई। सरियारी नापे में बाबू। जब कहीं से एक काम करो। ई नाप जोख वाला हिसाब हमरे दिमाग में नहीं बैठत है भाई। अच्छा, अच्छा। हाँ, तू एक बैगे उधड़े कुल ले लियो। यह ठीक है। चाहे मोट हुए और चाहे पातर हुए। हाँ, का झूठे बवाल करा जाए कि ना? कुल एक बैगे से ले लियो। तो ई हम पेड़ पेड़ के एक ठो नपाए न पाई भाई। तो कितना दे दी टोटल? टोटल जैसे कुल का है? हाँ। 5 लाख दे। अरे तो 5 लाख कहाँ दे पाए? हम तुझसे कहना रहे कि 2 लाख के हम लोन करवाए हन, तब भाई 5 लाख कहाँ दे पाए तुम्हें? तो 2 लखवा हमें दे दियो। हाँ। और 3 लखवा जैसे मान लियो बेच के और बाद में हमें दे दियो। ई बात सही कहा तो, लेकिन भाई हम जब बेच लेबे, वहाँ से पैसा पाइब, तब दे पाइबे। हाँ, ठीक है, मगर ईमानदारी से दे दियो भाई। लेकिन भाई, 5 लाख का तो कुछ तो हमार वाली करबो। अरे, कुछ छोड़ दो बाबू। तब 100 रुपया ना दियो और का? अरे यार, का बात करत हो, 100 रुपया यार, मने 5 लाख में 100 रुपया क्यों छोड़ता है? ले, हमसे ले ले 100 रुपया। 100 रुपया ना छोड़ी? हाँ। तब कितना छोड़ी भाई? 50,000 छोड़। नाहीं भैया, ना होई पाई। 10,000 छोड़ दियो यार, यार लेबरवन के दे दी भैया, लेबरवन के पैसा छोड़ दियो। अच्छा चलो, 5 कम कर दिया, 5। चलो तो तुम्हें जौन है 2,90,000 और दे गई। हाँ, 2,90,000 दे दियो। हाँ। 95, 95। हाँ, हाँ, 95। 2 लाख 95 और 2 लाख हमें दे दियो। यही लागे दे दी। लाओ, मार और पियड़ होइ सकी जहाँ तक, राती में कटायो। राती में नाई है कुल सारी। अच्छा, तब सजौका लौट कटाई लियो। हाँ, तब वही है। दिन मा ना कटाओ भाई। ना, दिन मा कहाँ भाई, फिटियाई। हाँ, फिटियाई। लाओ, मार दी तहार। तब नगदे दे देते हो भाई। हाँ? नगदे दे देते हो। अरे, अब नगद कहाँ 2 लाख लेके चल पाए? क्यों छोड़ छाड़ ले, बस भिखारी बना घूमी। तब लाओ, मार दी। अब भाई, हमें जानकारी हमार कम है गूगल वाम भैया। बनाए हो? हाँ, लड़को बनाए दीनी, मगर कम जानकारी। जाई। जाई? चाहे जैसे चेक करवाई लो, जाई। तो मैं दिखाई ले कोनो से? दिखाई लियो। सरियारी भेज दियो भैया। इधर तोहरे यार स्कैनर में खरगोश का बच्चा छपा है यार। खरगोश का बच्चा? हाँ। नौवा बताई बिगाड़ू। हाँ, आई गए। का बाबा? बिगाड़ू पटियल। हाँ, हाँ, बस, बस। हरामी होता लड़के सारे ना। वैसे कुल अलग बल्ला छाप देते, वहीं तक बिलारी के बच्चा छापी रही। अब खरगोश कह दीन, कहो बानर छाप दे हैं। हाँ, लड़के हरामी तो होते। देखो भैया, पहुँच। हाँ, बस, बस। अबे दिखाई ली थे ना, हमरे खाता में पैसा वैसा नहीं रहा। वो है, तू भेजो जौने भर जाई। जौने भर रहा। हाँ। अरे, यस टूट रहे हो? टूट रहन भाई, कुल बाज गए ना मसला में। अच्छा। मामलेदारी में बाज गए। चलो, तो अब तो 5 लाख के मालिक हो गए। चलो, तो चलो, चाय वाय पिया दो तो फिर। चाय वाय, हाँ? हम पियाई दी, मने भैया बेचो तू है, तो हम का पियाई दी? अरे भाई, 5,000 कम कर दिया तो तू चाय नहीं, हम चाय वाय ना पिए भैया, गर्मी लागत है, जाई थे घरे। अब हम जाई थे आदमी हेरे। चलो, चलो, चलो। बगियवा यह वाला ले लिहन है, और तोहरे सब जाओ काटो, पैसा वैसा उन्हें हम आधा दे दिहन। ठीक। और हम जाई थे, अब तोहरे सबका कितनी सर सामान लेके आई थे, हैं? ठीक। और बढ़िया से काट्यो। अब कहना बाकिया लेके आ तो तू टेंगारी लेके आयो है यार। ये मिला तब का करिए? चलो ठीक है, जल्दी आराम आराम से काट्यो, हम अब आई थे। ठीक। चलो भैया, यहीं से शुरुआत करा जाए, हाँ? और ठीक दिखा तो है। ए, का भाई? ए, का भाई हो? ये काहे पेड़वा काटेगा? बिलान दास ठेकेदार कहे नहीं काटे। बिलान दास ठेकेदार? हाँ। ये काहे कहे नहीं काटे? कहे नहीं, हमरे का पैसा दे हैं। पैसा दिए हैं? हाँ। पेड़वा हमार हो, तुम्हें कैसे पैसा दिए? अब तहार क्या है, टेंगरिया सॉरी, अब भाग जा। अब बताई था, अब तू हमारे पेड़वा, हमें तो धमकी दिया था। बुला बिलान दसवा का। बुलाई थन, फोन लगाई थन, ये लागे। लगाओ, फोन लगाओ। हमारे पेड़ हमें धमकी दिया था। हेलो, हाँ ठेकेदार, यह पेड़वा नाई काटे दिए थे। हाँ, हेलो, बात करो तो। हेलो, आओ तो बगिया में आओ तो बताइए, हमरे पेड़ों को लगा। के का भेजे हुए काटे के लिए? खरीद लियो, बड़का ठेकेदार बन गयो है तू। आओ तो बताई। पकड़। कब ठेकेदारों को बताई थे, बड़का ठेकेदार बनत। आओ जी। भाई तो बे। काहे नहीं काटो तो काटो। ये पेड़वा ही नहीं काटे दिया। के बेचा तुम्हें पेड़वा? के कहा रहा पेड़वा कटावे के? जेकर बगिया हो, जे बेचे, तू काहे रुकत हो भैया? कौन है ससुर के बगिया हो? बगिया हमार होए, कौन तुझसे कहा? बिगाड़ू के हुए बगिया बा। बिगाड़ू को? तब और का? उधार एकदम हरामी है बिगाड़ुआ। अरे यार, हम भैया 2 लाख पे कइके तब यही से कह रहे भैया। 2 लाख पे कइके पेड़वा हमार हो, वकै नहीं हुए। हम कुछ ना जानी थे भाई, वो हमें आवा देखाई सी नापेन है, कुल करेन है, भाई कटवाइबे चाहे जौन हुए। अच्छा? और का? तो तू कटवा ले, तोरे ताब है। तो काटो। ए, हट। ई का भाई, काहे दिमाग खराब है, तो मारा बताओ, तो कनवा लाल हो जाए तोहरा पर। गुंडागर्दी काहे करत? गुंडागर्दी, तू आए हमारे खेत में, हमारे पेड़ में, हमारी दबंगई दिखाइबो। अरे भैया, ई बिगाड़ू को तब तो बेची नहीं। जाओ मिलो बिगाड़ू, बिगाड़ू ना हो, हमार हुए पेड़वा ई। तहार हुए? तब, उधार दलाली खाता तुमसे। अरे तो इतना दलाल के रही कि दूसरे बगिया बेच दी भाई। अरे वो तू जानत ना हो, केहू बियाह ना होई दी, केहू पेड़ कटाई दी, केहू छगड़ी बेचवाई दी, केहू कुछ कराई दी। ना, यस तो ना करी, वो बहुत विश्वास पात्र आदमी है भैया, हमार बहुत खास आदमी है। अच्छा? और का? पेड़वा हमार हुए, तू चला जाओ, बस इतने जाने रहो, नहीं फोकट में मार जाबो तू। खाई लियो कसम, विद्या कसम कि तहार हो तो हम चला जाई। ये हमार पेड़वा है, विद्या कसम हमार पेड़वा हुए। तहार हो एकदम कंफर्म है? हमार कंफर्म है, चाहे जैसे पूछ लियो तू जाए के। चलो ठीक है। हाँ। जाई था, लेकिन अगर जो कहूँ ना ठहरा तो फिर आके बताई। फिर आके बताइबो कि अब की जो कहूँ आए तो कचरब तुम्हें बनाए के हम। बड़का ठेकेदार बन गयो है ना तू। अगर जाने बूझे तू पेड़ खरीद लेबो। नंबर बताओ, एक खेते का बताई। नंबर बताई? हाँ, काटा संख्या बताओ। लिखो। बताओ, कितना? 731079 लिख दियो। जोखन आवत है ना आवत है? हाँ यार, तो जोखन लिख के आवत है। तब? मैं तो कह जाने लिखा पढ़ी में यहाँ ओकर जोखन हुए, वो बिगाड़ू का हाथ में सब। जोखन ना है, ओकर बिगड़ुए नाम है। तहार जोखन ना है। हाँ, हमार नाम जोखन है। तब एकरे मतलब सार धोखा कीस हमरे साथे, बताओ। चलो रे, ओकर पहले ओकरे मुँह में मूती तब बताई। चलो, चलो, चलो। क्या? देखाए ना परे खेत में अब दोबारा ये। हेलो, का भा भैया, वायरिंग होइ गए? अच्छा, पूरा कंप्लीट होइ गए? अच्छा, तो तई पता करो, ई नोटरवा कितने का आई हो? यही लागे ना होए धई दी नोटरो। हाँ, जाके पता करो तो। हाँ, और एसियो पता करो। गर्मी बहुत है, नींद नाई पड़त है सारी रात। पूरा फाइनल रहा है। ठीक है, ठीक। और भैया ठेकेदार, का हाल है? हाल तो बहुत बेहाल। का? का भाई, का हो? लियो पानी पियो। पानी यार तू आपन रखो बाहर, ज्यादा हमसे बकचोदी ना बतुआओ बस। का भाई, भाई कटायो, का भाई पेड़वा कटायो नहीं? पेड़वा का कटाई दी? दूसरे पेड़ बेचवाए हमसे फंसाए दी। फंसाए दी, हाँ? तब और का? तूसे कहेन रात में कटाए तो तू काहे दिन में चला गयो रहा भाई? यार तो रात और दिन का, रात में के पेड़ काटत है यार? कोनो चोरी काटे रहा जब पैसा दिया रहन तब? मगर तो रात में कटौते तो ई कोनो पचरा ना हुआ। तू यार इतना हमार खास आदमी रहो, अभी हम विश्वास कइके बैंक से लोन लेके तुम्हें 2 लाख रुपया जुरते दे दिहन, और तू गए दूसरे बगिया दिखाए के और चूतिया बनाई दियो हमें। देखो भाई ठेकेदार, क्लियर बात तूसे बताई दीत है। क्लियर ना भैया, हमार पैसा दे दियो, हम क्लियर उलियर बात ना है, पैसा हमार दे दियो बस। पैसा होइगा खर्चा, अब हम चार पाँच महीने से मांगन कर्जा, कोई सार दिए के तैयार नाहीं भवा। और घर के हमरे वायरिंग बहुत जरूरी रहा। अरे तो तोरे घर का जरूरी रहा यार, तो तू दूसरे से पैसा लेके वायरिंग करवेबो यार? अरे तब कोई कर्जा धरता न दे तो कोनो गेम खेलब तब तो पैसा आई भाई, कहाँ से पैसा आई? अरे तो खेत बेच डरतो आपन। खेत बेच डारी? तब और का? मने काहे खेत बेच डारी? लड़के बाले हमरे छोट छोट, शादी ब्याह होई, खेत बेच डारा। भैया, तो हमरे ना लड़के बाले हैं, हम तो धंधो कहती तो लोनवा लिया ना। देखो भाई, पचरा ना करो, पैसा खर्च होइ गए, पूरा पैसा हम वायरिंग में लगाए दिहन और ऐसे ऐसे सब खर्च होइ गए। तो और यार पैसा बही ना पैबो, पैसा दियब तो हर बेईमानी नहीं करब। मगर ये है कि भाई लड़के छुटवार हैं, अब जब बड़ा हुइहैं लड़के, जइहैं परदेस वरदेस कमइहैं, तब पैसा तोहर घुमाई देब 2 लाख हम। अरे यार, तोहरे लड़के जवान हुए, 20 साल लाग गयो कमाई के, तब हमार भैया पैसा दे दो यार, हम बहुत जान लो परेशान हैं भैया। पैसा हम ना दे पाए भैया। तो हम का करी जाई, भीख मांगी? भीख मांगो चाहे गांड मराओ, हम नहीं जानी धोखा दुनिया बवाल। तो हमार तहार अब बहुत बुरा हो जाई, इहो बताई दीत है। का बुरा? हम भाई मार पीट दियब, हम जनते हो बहुत दिमाग सनका है। तो मार देबो तो खत्म हो जाई, पैसा हम दियब ना एक। तो भैया हम ही मिले ना तुम्हें फंसावे के यार। तब आखिर केका फंसाई हम? केहू फंसौते हो यार, चाहे जौन करते हो भैया, हमार तहार बड़ा बचपन से बैठल रहा। कई मिलस मांगन कि दे दियो, वायरिंगे हो जाए, ना इन्वर्टर सुनवर्टर धर भाई, कौनो सारे नहीं तैयार भेज दिए। अरे भैया, जब तोहरे पैसा कौड़ी ना है तो कौन जरूरी है भैया तोहे वायरिंग और ये एसी और दुनिया भर मंगावे के यहाँ? मने गौवा भर में सबके वायरिंग भय है, इन्वर्टर लाग है, एसी लाग है, तो बर्दाश्त होत है देख के हमें? अरे बर्दाश्त ना होत भैया तो दूसरे गांड मार लेबो। अब वो चाहे जौन जानो भाई। कुल मिला के भैया पैसा हमार दे दियो बस। कहाँ दे दी पैसा? चाहे जहाँ दे दियो। हम ना पैसा वैसा दे पाए भाई। पैसा ना दे पाइबो? ना दे पाइबो भाई। तब जाई थे भैया हम एफआईआर कराए। देख लो, हमरे एको भेजो रहा, लड़का चेक करायन, आवा रहा, सब पैसा ऐसे सबके लगे भेज देहन, जौन जौन काम लाग जहाँ जहाँ। तो हम भैया एफआईआर करे जाए, हम कुछ सुना ना चाहिए भैया, हमार पैसा दे दियो, हम एफआईआर करे जाए। तो मोबाइलिया कहाँ लिहा जा? मोबाइलिया तो लेके जाबे ना, हमें प्रूफ हुआँ देखावे के पड़ी। मोबाइल दे दो बिलांदास, नहीं बात बकत मोबाइल नहीं दिया। जाब एफआईआर करब, वो दिखाई कि हदे ऐसे वही गवा है पैसा, और ये खाए लेने में चूतिया बनाए, और लोन लिहा रहे हैं हम। वो बैंकों पर बताई ना तो बहुत बुरा पियला जाबो भाई, वैसे ना जानो, पैसा चाहे जहाँ देबो। देखो, अगर कहूँ एफआईआर कइ दिहो, तो हम बहुत सनके आदमी हन, फांसी डामा लगा के मर जाबे, सब पैसा डूब जाई और तुहूँ बाच जाबो। और बता दियो लड़कन से, गाँव गढ़े में बता दियो कि बिलान दसों की वजह से हम अपन जान दे दिहन है। तू सार बहुत हरामी हो। हाँ, नहीं, मोबाइल घुमाए दो इज्जत से मार के हमार। ले अपन मोबाइल। अब सबर करो तू, 4-6 साल पैसा घुमाए दो। 4-6 साल ना है, हाँ। एक महीना टाइम दिया बस। हम ना दे पाए एक महीना भैया। तो यार हम का करी यार, हम कौन धंधा करी तब? तू जाओ, धस जाओ, हम तो हम नहीं बात। हमार काम बन गए, बस बात खत्म। पहले बुढ़वे मसला कहना, अपना काम बनता और गांड मरावे जनता। हम जनता में नहीं बात भाई। तो हम ही का जनता चुने रहा? जनता चुने ना। हाँ। अब हमरे गरज पर तू आए गयो और ताल बैठ गया, हम ले लिहन। तू सार विश्वास कइके आए रहन मारे, हमें मिटाए दो, हम जाए फिर गाँड़ रही, हम पीओपी करी। अब मना हो तू पीओपी करो, मना हो जौन करो भैया, ई है कि पैसा जब हमरे पास व्यवस्था होइ जाए 4 साल 10 साल मा, लाइके तोहरे घरे हम दइ जाब पैसा। अरे तू जब इतना भयंकर तू फंसाए सकत हो सार, तो तू हमें पैसा देबो लाइके? अब चाहे जौन जानो भैया। रात बिरात तनी संभर के चलेउ, जाइत तो है, जेका बताई दी। रात बिरात संभर के चलो। हाँ। तो हम जनाए दिए भी लागे कि अगर कौनो बात हमें भवा, तो एकर जिम्मेदार बिरान दसोय है। अबहीं लोन लेके दिया है ना, तुम्हें खेतवा बेचे के परी सार। तोहरे हम मुँहमा मुतवा देब यार। झाट उखाड़ लेबो। तो सार का पैसा हम घुमैबे, आसान समझे हैं हमें। नहीं जानत है हमार नाव बिगाड़, क्या जाने कितना जन के गाँड़ मार लिहन।